हमार दुश्मन है, सब आई आई हमसे बतावत है, सब कहत है तोहरे समनवा आई गिरत ही, गिरत है मनइया, और अंते जाके तोहार शिकायत करत है। कहो, अरे हो जौन वंदना है, स्टूडियो चलावत ही। हाँ। सुनत है, सब कहत हियन कि बड़ी घमंडी होइ गई हैं और सबसे लाली लिपस्टिक मांगत ही। कि सबकर सपोर्ट करत ही नहीं हमारे। हाँ। जे जरत है, तो कहबे करी, जनतू ना। मतलब लेबो करी, पीठ पीछे बुराइयो करी, जेकर जस करा उहे अब जसो करत ही। सब वैसे नहीं हैं बहनी, दू तीन जनी हैं, जनतू नहीं, नारद होती मेहरारू, नाम न रहे तो। अरे बहिनी, हम बताई ना, हमहू सुने हैं कि जवन है वही ऐसे से कहत रहन, तो हमहू सुने कि हमहू तो उनके किहाँ गई है, ऐसन कौनो ना देखे। फिर हमरे दिमाग में आई, चली हम अर्चना से पूछी, सही बात है, गलत बात है। अब बताओ बहनी, जेकरे रहे उ लई, जेकरे बा भगवान दिन धन, उ अपन लई आवत है। वो तो खुशी खुशी से लेके आवत है ना। और जेकरे नाई ने उहो कह जात है कि बहनी तोहरे ना होए ते जिन सोचू सब लइके आवत है, तो हम गई, हमरे नाई हम कैसे जाई? तब बहिनी। इतना भीड़ होत है, सब लइके अउबो करत है, देखत हूँ तो जात हूँ। हाँ। सब के इतना जनी आवत हिन, केहू केहू लई आवत हिन, जेकरे रहत लई आवत हिन, जेकरे रहत ना, नाई रहत नाई लइके अउती। तब। तो सब एक ही सामान देखी जात है ना, सबका एक ही सामान लई जात है। लेकिन आजकल ऐसन होती नाई कौनो, जसो करब जसो करत हन पीछे से। हम सुने, हम कहे रच के पूछी, देखी कितना सही है, कितना गलत है। दू तीन ठो छछूंदर हैं जौन ऐसे करत हैं। का कर, छछूंदरी के आदत हुई है। अब हमार मना कहत ना, कभू नमवा खुलत ना, तो उन्हन के सुधारे जाती नहीं, तो इतना सुधार दे तो उन्हन के ना दोबारा आवाजे नहीं निकलत उन्हन के। ना सुधारे ही। बिकनी है। कुकुर कुकुरे गई है। कुकुर ही है, एकदम असली कुकुर। हमार मना का चला रच के वंदना से पूछी। जा पूछ ला। चला तो हम चलते ना। का हम जाई, हम तो देखत है, जा पूछ। चला रच के पूछ ले। ओके। कैसन बहिनी, बड़े अफसोस में बैठी हो, बड़े टेंशन में बा, का बात बा, का कुछ? नहीं, बोलो का है? कही हो? कहत ही? अरे बहिनी, हम ई बिना आए हैं, आए पहले अर्चना के लगे, तब हमके तो लगा चली, त कैसन हल्ला भवा बा कि कुल मिला दूसरे दूसरे से कहत हन करे, वो तो उनके वंदना के लाली लिपस्टिक दे दे, साड़ी दे दे, कुल उनकर मन बढ़ाई दे हैं। तो कैसन ऐसे कुल कहत हैं? मांगत हूँ का कौनो से? अब जौन मांगे हो, वही कहे हुई हैं। हाँ। हम तो आज तक केहू से कौनो चीज मांगे नहीं है। अच्छा। बिना मांगे चढ़ावा चढ़त है। उहे बहिनी हम सुने, उहे भागत भागत आए, हमके रच के सुनी, ताकि हमहू वीडियो बनाई थे, जानत हूँ ना, ताकि कुछ मना पाए रहा, का सही का गलत जानत रहा, तबे हमहू मुँह तोड़ जवाब देबे। हाँ, तो यही बिना आए हैं। चला तब बहिनी, तू ना कुछ कहे हऊ ना? हम सब अगर हमें मांगे के रहत, तो पता न कहाँ से का, कितना मनई मांगे, इतना भीड़ होत है सन देखी ना, इतना मेहरारू ना आवत हिन कि सारा ना रहत, जेकरे जौन खुशी रहत, जेकरे जौन रहत, ते अपने गिफ्ट लेके आवत हिन, और देत का? हिन। अब ओका देख के कुछ मनई जरत हन, सोचत हन हमें मिले, तो उ वंदना बना उला, कहाँ हम केहू के रोके है? हाँ। तू सबे ला उ ऐसे करतब करा, उतना मेहनत तोहरे करा। देन रहा, कितना जने के चैनल मोनेटाइज होई है। वैसे करतब करा, मेहनत करा, सबके सपोर्ट करा। वो तो हो ला, कहाँ हम केहू के मना करे है? हम तो कही थे जे दूर से आवत हो, उस कही थे, बहनी जे नजदीक को होए, ओसे मिल ले, इतना दूर जिन आवा। हम सबसे यही बात कही थे, इतना दूर आप हमरे लगे जिन आवे, जे आरी बगले को होए, ओसे मिल ले, साथ में वीडियो बनवा ले। और का? हम हमेशा अच्छा सलाह देते, हम ई ना कि खाली तू हमरे लगे, हम तो सीधे मना करी थे, हमरे लगे जिन आवा। गोरखपुर से इतना जनी आवत है, कही तो गोरखपुर में खुदे इतना यूट्यूबर भरा है। सुने रहे तोहरे बारे में बहिनी, बहुत सुने रहे। इतना यूट्यूबर गोरखपुर में भरा है, तो एक दूसरे के लगे जाए खुदे, आप इतना दूर से खर्चा करके हमरे लगे आवत हैं। सही बात है। लेकिन अब सब कहती नहीं दीदी, जौन सपोर्ट आप देती केहू ना देता है, सब खाली वीडियो में बहुत करही बोल है। अगर दे तो जौन तोहरे संगे कुल करत है, ये उन्हों संगे करत होई ना, तो वही बता। तबे बड़े यूट्यूबर छोटे वाले ना जाते थे। यार। हाँ। अरे बाप रे, हम तो ये सुने बहिनी। हमहू उहे सुने, मैं तो, हम ऐसा मनई के तो हम वो नफरत रखी थे। हमहू सुने हैं जे ई बतिया कहे से, वो तो तू सब मन बढ़ाए हो उनका दे दे। हमरे समनवा आए के सब गोड़े गिरत हैं। अरे कवन रहा था रुआ? हाँ, हमरे सामने आए गोड़े गिरी हैं। ओके। ओए, तू का देहे हऊ? हम कुछ नहीं तू दिए। काहे तो पूछत हऊ? वो हम सुने हैं ना, हम वीडियो बनाई थे ना। अच्छा। वही हम कहे कि कितना सही, कितना गलत, ओकर में जवाब देइ के बा ना। जवाब केका देबू? उहे जे जौन जौन कहे हैं। अच्छा। अब जैसे भैया जैसे तू कहिन देबू। हाँ, हम कही देबै। हम डेराइत नाहीं केहू का। जौन अपने आप शेर बनत है, तो हमहू शेरनी बनी थी। अच्छा। हम डेराइत नाहीं, हाँ। मोछा बा है हमरे, ऐठन बा तोहरे? हाँ, हमरे ऐठन बा भैया, हम नाहीं डेराइत। हाँ। सब ऐसे बदनाम करे हैं। और जब से हम सुने हैं कि फला मनई के, वो से बिल्कुल नफरत करे थे। सुने में बहुत तकलीफ है। जब इतनी बात रही, तू बताऊ काहे नहीं? अरे भैया, हम कहे कि जा, जेकर करनी ओकरे आगे आए। एक दिन हमसे कहिहैं, एक जने से और कहिहैं, दू जने से और के सोचेन सब हमार दुश्मन है, सब आई आई हमसे बतावत है, सब कहत है तोहरे समनवा आई गिरत ही, उ गिरत है मनैया, और अंते जाके तोहार शिकायत करत है, हमेशा सब हमसे बतावत है, तबे तो हम नफरत उ सरवा के तो दोगलत नाहीं रहा। दोगला हवे कि ऐसे मने दोगले रहत है। हियाँ कहती खाई जाए, हुआँ कहती थरिया फोड़ रही। ये हिम्मत ना बा, औकात ना बा आगे बोले कि आड़े सब शेर बनत है। अच्छा, वो आड़े शेर है ना, वो आड़े शेर आड़े बनत है। जंगले में निकल के देखा है कितना शेर घूमत है। लाजो ना लागत कि सामने जौन है, काऊ बोली थे, आड़े काऊ बोली थे, सामने कहीं हाँ, वो तो सपोर्ट करत हिन, बहुत अच्छी हैं। अच्छा। और आड़े जौन है, जब सपोर्ट लेके इंसान जाए तो जाके बुराई करे लागे। देखा ससुर, हमरे फेरा में ना आ जाए कबहूँ, ना उन्हें लपेट लेबै हम। और जब लपेट लेब तब पतंग की दइया उड़उबो करत तब ऐसे ऐसे। अरे भाई, कितना दाएं उड़बे करी हैं, हाँ। कितना दाएं बेवरा के हैं हमरे खिलाफ वीडियो बनवे के। हमें सब सपोर्ट करा, हम उनके खिलाफ आवाज उठाई। अच्छा। वो तो केहू उनके खिलाफ खड़ा, हमरे खिलाफ केहू खड़ा ना है, वीडियो ना बने। अब वीडियो बने के हम डालम ना, तो का करत जना, मतलब, वीडियो बनाई डालत जना, देखी केकरे औकात बाटे, का निपोरी ले, हम मांगती न देखात या, तो ओकर सबके जौन कही बेटा के मांगत। देखा वंदना, अर्चना गाना गावत है, वो गावत जा, लेकिन गलत के साथ देब ना, और सही के साथ हमेशा देब, और जे भी कहे मुँह तोड़ जवाब देब। अगर वो अपने आप के शेर बने तो शेरनी बने के हिम्मत रखत जा, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल। हाँ। काम पीछे हटे वाली वैसे ना है। हाँ, वैसे ना हो तो साथ में हम सब है, कौनो दिक्कत नहीं बा। लेकिन ऐसन बोले के ना चाहे, जे बोला होए तो भैया, अगर टीम बनाए के तू वीडियो बनावे चाहत है तो वीडियो बनावा, और तू सोचत होबा ना तो ओकर पहले में से जवाब तैयार बा। अरे जाए तू सरवा मराए। और जब हम पकड़ब ना सारे के मारे शुरू करब ना, तो तू सब छोड़ावे के कोशिश मत करत जाए। अरे पागल देखा दे, ओका पूछब कि और छोड़ाई। हाँ। बदनाम करिहे तो उनका ससुर मुड़वा के बरवा ऐसे बीन ले। हाँ, एक अख निकाल ले, ऐसे उखाड़ ले। समझो? बदनाम करे। चला भाई, सामने तो ना आए ना भाई, आड़े से अरे, आज यहीं आज सामने आवे की हिम्मत ना। अरे, सामने आवे की हिम्मत हो। अरे, तो बकरी के माई कब तक खैर मनाई? मर्द ओके कहा थे जे सामने सवा दिखा। हाँ। आड़े से का आड़े मेहरारू चूड़ी पहन बोलत है, आड़े से बोले से का मतलब होता है? आड़े तो चूहा हुआ आवत कुतुर के चला जात है, सामने थोड़ी कतरे। सही क्या, एकदम बढ़िया बात, हाँ। हाँ। चला भाई, वीडियो जैसे लगा होए, लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जाया। तोहर से का कमेंट में राय बा, जरूर बतावत जा। मिलित किसी नेक्स्ट वीडियो, तब तक के लिए बाय।